अरे राम। अरे भैया, भैया, घोटारन, अरे राम रे। पढ़े चलते हैं। हाँ, चला, आज स्कूले मास्टर साहेब कइयो दिना से जौन है गैर हाजिर, हमसे चलते मरबल करी आज। चला, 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 चलिए आए। चला। ए भैया, घोटारन हो। हाँ। आज आज कुछ पढ़ाई वाला सिस्टम काम है। पूरा नाई किहे बाटी हम। तब कैसे पूरा मार न खाई, मार न खाई जौन है। अच्छा, हम सोचत रहे स्कूलवा बंद बाटे, लेकिन देखत है कुल लड़के आवत हैं नहीं। आवत है ना, आज स्कूल चालू। आज स्कूल चालू बाटे है। अब चला, अब आज जौन बाटे कुछ पढ़ लिख लिहा जाए, जौन बाटे। दो लड़के और आ गए ना। अरे भैया नमस्कार, अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार भैया। आज आप स्कूल जाते हैं? आज का करी, छुट्टी चल रही, कोहिरवा का कही जाए? कितना दिन छुट्टी करें? छुट्टी। आज ये दिन तो आज थोड़ा सरसई सरसई आवत ही। अरे का करबा, अब प्रधान जवन है चकरोट फकरोट बनवाई देहे ना, धीरे धीरे काम कुल सुधरिया, देख टेंशन ना बाटे है। और जवन बाटे है, चला भैया, ए भैया घोटारन, चला आज स्कूले चली, मास्टर देखा मारा थे तो बहुत, अरे बिना पूछे ताछे लगी यहाँ छड़ी लेके का कही। का करबा, हमरे से आवत ना, आज मरबा क्या रही? नहीं, हमहू तो आज काम वाम ना पूर करे हैं। दिन होइ गया थोड़ बहुत लिखे है। अब मास्टर साहब देखी, पीछे बैठा बा और का करब भाई। चला पीछे बैठा जौन है, लेकिन मारी ही जरूर, का कहिया। साहब तो कुछ आवत है, तुसे आगे बैठे, हमरे कुछ ना आवत है। पीछे बैठबा तू? हाँ, सबसे पीछे। सबसे पीछे। कहो, ए भैया, हाँ? मास्टर साहब पूछिए कि सरसैया और सैया में कहाँ पे लहरे चलावत है? अरे सरसैया, सैया में कौनो दिक्कत ना भाई। हाँ, हाँ। पूरा, पूरा। हाँ, हाँ, हाँ। चला, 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 ओकर कौनो दिक्कत नहीं आए बाटे है। चला, खाली है आज मास्टर साहब मारा ही ना। अब मरही तो यार ठीक है होए, मास्टर साहब अगर मरही मुरही ते। हाँ। रपटी भाग लिए। मरही काहे? हे, स्कूले तक लगभग पहुँच चुका बाटी है। हाँ, लगभग आइए, हाँ। आइए, आइए। आओ भैया, आवा, चला बैठ जाए, जौन बाटे है, देखा प्रेयर वेयर करावत हन, का करत हन, आज 15 दिन से ठंडी में बड़ी छुट्टी, शीतलहरी छुट्टी साहब दे दे रहन जौन है। तो हम कोनो लड़कियों ना दिखाते हैं। अरे अब चला, अब हम लड़कियों से कहाँ ले देख बाटे, हम ऐसे ले बाटे, अब बैठ जा, जा। बैठ जा, जा, जौन है। हे भैया घोटारन, चप्पलवा पे ले ले। हे भैया वो, तोहूँ चप्पलवा पे लेबे, तू तनिक हेठ पोट बाटा है। अरे, वहाँ साहब पूछहु लगी है, कहाँ हाँ, अब जा, बैठा जा भैया, लाइन से जौन है, बैठा हो। बैठा भैया। साहब आज यहाँ खड़ा हो जाए, बैठा। साहब, यह कुल गा है। मास्टर साहब लेट आवत हैं, का कही जाए? का करबा? अब वहाँ लगे आई छड़ी लगी, हारे। उनका तो हारे चालू कर दे, जौन है हमसे मारा खात खात हमसे पढ़ लिख न पढ़ा पाए। जब स्कूल में कोनो जांच वाले आई हैं ना, मास्टर जैसे मन को लड़के पढ़ाई हैं। हाँ, हाँ, अब दे भी है, 11 बजे जाता है, अबे तक साहेबान ना आए, यहीं जो ना कहीं ये सवाल पूछ के मुझसे एक, वो कह दे, "चला ठीक, बैठा रहा, देखा कब लावत हैं।" हाजिरी तो लगा दिए हैं। हाँ, हाजिरी है तो लग जाए जौन है। खाली। अरे हे, साहेब आई, खड़ा जा। साहेब, गुड मॉर्निंग। साहेब, गुड मॉर्निंग। उहर, उहर लगा कैमरा। बैठो। बैठ जाओ, जाओ साहब। देखिए बच्चों, हाँ, हमारी पहली नियुक्ति है यहाँ पे। जी साहब। आज आप नया नया साहब आप आए मुंशी जी। हाँ, थोड़ा हम आप लोगों का परिचय लेंगे। आज हमारे यहाँ नई नियुक्ति हुई है। अच्छा, अच्छा। हाँ, इससे पहले हम वहाँ से बनारस आए थे। साहब, आज नई तो बनारस से आने में थोड़ा समय हुआ, हाँ। लेट हो गया है। हाँ, हाँ। आप लोगों से क्षमा मांगता हूँ। अच्छा, अच्छा। और थोड़ा आप लोगों से मैं परिचय ले लूँ। हाँ, परिचय ले लीजिए। तो आप क्या नाम है? खड़े हो जाओ। मुंशी जी, हमार नाम घोटारन है। Father's name? Father's name चोटारन। प्लीज, आप खड़े हो जाइए। खड़ा है। क्या नाम है? साहेब, हमार नाम चोटारन है। चोटारन? पिता क्या नाम है? महिपाल सिंह नाम रहा इनके पिताजी के नाम। बार बार बोल जा रहे हो, क्या विद्यालय आते हैं यार? डराता है बाबू, डराता है मुंशी जी। बैठ जाओ, खड़े हो जाओ। क्या नाम है? जोखन तिवारी साहब। जोखन तिवारी? जी। पिता क्या नाम है? सोतन तिवारी। सोतन तिवारी? बैठ जाओ। छोटे बच्चे खड़े हो जाओ। क्या नाम है? हमारा नाम रसगुल्ला है। अरे, मुस्लिम हो? रसगुल्ला, रसगुल्ला मुस्लिम है क्या? हाँ। यस। अच्छा, फादर्स नेम? फादर गोलगप्पा। गोलगप्पा। यस। धन्यवाद, बैठ जाओ। अच्छा, बताओ। साहब, लड़कियाँ पढ़े में बहुत तेज हैं। तेज, अबे परीक्षा लेते हैं आप लोग। हाँ। कुल आवत है साहब। मुंशी जी जवन पूछबो भाई नहीं आए और कुल आवत हमारे साहब के। हाँ। हाँ। लेकिन साहब, एक चीज हमारे और आवत है। हाँ। बंसुआ बहुत तगड़ रखाई थे खेते में। खेती काम करते हैं। हाँ साहब, थोड़ा। अच्छी है, कोई बात नहीं। हाँ। खेती करना जरूरी है, लेकिन थोड़ा शिक्षा पे ध्यान ज्यादा देना। ठीक? का करी साहब, ठंडी इतना बात, आज तो महीने नहाए होई होए। महीने? हाँ, का? चलो, मकर संक्रांत आ रही है। क्यों लंबी कर रहे हो यार? हाँ। चलो, चलो, चलो। मकर संक्रांत आ रही है, उसमें आप लोग नहा लीजिएगा। जी, जी। फिर साल भर बाद नहाना। ठीक, जी साहब। तब तो बहुत बढ़िया बात है, मकर संक्रांति के नहा लिया जाए रे। हाँ। चोटारन? लाई गुड़ मिले खाई के। ढूंढा। मसक साहब, 5-6 दिन माइक ना हो, चल, कौनो टेंशन ना बाटे। तो आप लोगों को आज क्या पढ़ाया जाए? भूगोल पढ़ा मैं। भूगोल? भूगोल? हाँ, भूगोल। ठीक बाटे, मुंशी जौन आज पढ़इहैं, उहै पढ़ी। उहै पढ़ब हम सब है। अब आज नया नया आप आइ बाटन है, और जौन है। गंगा जी का नाम सुने हो कि नहीं? गंगा जी जौन हम नहाई थे। हाँ, हाँ, हाँ। जौने में सब नहाई, यहाँ बाबू, बाबू जौने में नहाई जात रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। यहाँ बा जौने में नहाई, यहाँ ना। हाँ, गंगा जी मुंशी नाम सुने। उनके बारे में जानते हो, गंगा जी कहाँ से निकली है? नहीं साहेब, ये तो ना जाने थे। नहाने जाते हैं, उनके बारे में नहीं पता लगा है, गंगा जी कहाँ से निकली हैं, कहाँ समाप्त हुई हैं। गंगा सागर नहाने के नाम सुने हैं, मघवा अघवा बाबू पहले जात रहनी है। हाँ। अच्छा। हाँ। यानी दिमाग तेज है तुम्हारा ज्यादा? नहीं मुंशी जी, तेज नाहीं बाटे, बिगड़े जिन मुंशी जी। हे, हे, बड़का भाई है महाराज, तिवारी महाराज और आज तेज बाटनी है, हम चुटारन बहुत कमजोर बाटी मुंशी जी, गलती होत का माफ किहे। बताओ, गंगा जी कहाँ से निकली हैं? बता दीजिए, हमको नाहीं मालूम। भौजी काट दी हो, करवा दी। कट जाए। जी साहब, नहाए तही साहब, लेकिन मालूम नाहीं, नहीं तही बाबू साथे करे नहाए। ठीक, बैठ जाओ। तुम बताओ, गंगा जी कहाँ से निकली है? मालूम नहीं है। बैठ जाओ। तुम बताओ, गंगा जी कहाँ से निकली है? साहेब, हम तो अबे गवे नहीं आए हैं, कैसे जानी? साहब, मछरी मारे जात रहे उनमें। मछली? हाँ। ठीक, बैठ जाओ। हम आऊ खड़ा होई मुंशी जी। हाँ, बताइए, बताइए, गंगा जी कहाँ से निकले हैं? चुटारन। साहेब, गंगा जी निकरी बाटी नहीं यार, सिंहरा उंहरा प्रताप प्रतापगढ़ साइड से निकरी ही हैं मुंशी जी। क्या बताते थे, कम पढ़ने बहुत तेज हैं। अरे गंगा जी को नहीं मालूम है, सिंघरामऊ से निकली हैं, लेदुपा से निकली हैं। यह जानत ही मुंशी जी, क्या करी? बैठ जा। बता रहा हूँ, गंगा जी कहाँ से निकली हैं। जी। ध्यान से सुनना। गंगा जी, तो तैयार हो, तैयार, तैयार हो, जल्दी जा। गंगा जी जो है, हिमालय से निकल करके। अच्छा। हिमालय से निकल करके। हिमालय पर्वत से। नोट करो, नोट करो, नोट करो। हाँ, हाँ, लिख, लिख। नोट करो। अरे, चल, अब नोट हो जात। हिमालय, गंगा जी हिमालय से। नोट करो। कलमिया गड़ जाई है। हाँ। हिमालय जी, हिमालय गंगा। गंगा जी हिमालय से, पर्वत से निकल कर, निकल कर प्रयागराज में, प्रयागराज में जमुना जी में, जमुना जी में समाहित हो जाती हैं। समाहित हो जाती हैं। जिसको लोग संगम कहते हैं जहाँ। अच्छा, अच्छा, जो संगम, हाँ, नाम सुने हैं मुंशी जी। वहाँ आके समाहित हो जाती हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। साइड में खड़े हो। मुंशी जी खड़ा होई साहब, डिप्टी साहब आ गए। आप टीचर हो? मैं टीचर हूँ। आप गंगा जी कहाँ समाहित होती हैं? गंगा जी, बच्चों बताइए कहाँ से गंगा जी समाहित होती हैं? गंगा जी हिमालय से निकल करके जमुना जी में, इलाहाबाद जमुना जी में समाहित हो जाती हैं। मुंशी जी लिखाए हैं ना। इलाहाबाद में खत्म होती है गंगा जी? और कहाँ खत्म होती है गंगा जी? अच्छा। और कहाँ खत्म होती है गंगा जी? हाँ। इलाहाबाद से निकल। हाँ। बस बंद करो। टाइप मशीन ऑन है तुम्हारी? हाँ। हाँ। इसको सस्पेंशन ऑर्डर तुरंत लगाओ इसका, सस्पेंड ऑर्डर। मुंशी जी सस्पेंड होए साहब? हाँ, शांत रहो तुम लोग। अच्छा साहब। बात क्या है जो हमें सस्पेंड किया जा रहा है? इलाहाबाद में गंगा जी खत्म होती हैं। और कहाँ पे खत्म होती हैं? हैं? और कहाँ पे खत्म होती हैं? ठीक, अभी समझ में आ जाएगा। तुरंत इसका कॉन्फ्रेंस करा करके मंगाओ इसका सस्पेंस ऑर्डर। Okay sir. मेरी बात बात क्या सुनो? मेरी बात सुनोगे? हाँ। मेरी बात सुनोगे कि कोई सस्पेंस निकलेगा? और क्या करेंगे? मेरी बात सुनो। हाँ। मैं जितना गंगा जी बंगाल की खाड़ी से निकल कर, हाँ, हिमालय पर्वत से निकल करके बंगाल की खाड़ी में समाहित होती है, इलाहाबाद में नहीं समाहित होती। अब राजकुमार कहेंगे। ऐसा है सर, मैं आपसे बता रहा हूँ, ठीक है, हिमालय पर्वत से गंगा जी निकल करके बंगाल की खाड़ी में समाहित होती हैं। लेकिन मुझे जितना वेतन मिलता है, मैं वहाँ तक समाहित कर दे रहा हूँ। हाँ, भाई। ठीक, हमें वेतन मिलता है 3500 रुपया। मैं वहाँ हिमालय पर्वत से लेकर आके इलाहाबाद में समाप्त कर दिया। 3500 रुपया। 3500 रुपये में। अब 3500 रुपये में हम बंगाल थोड़ी जाएंगे। हाँ। हमें जहाँ किराया लागे, साहब। हाँ, वहाँ जाने के लिए माने किराया लागत, गंगा किराया लगेगा, तभी जो है वहाँ बंगाल खाड़ी पहुँचेंगे। ठीक है, 35 रुपये में, 35 रुपये में आप लाके इलाहाबाद में खत्म कर दे। अरे, कहाँ देता है? हाँ, काहे, काहे? 3500 रुपये में, 35 रुपये में आप इलाहाबाद में पहुँचा रहे हो, बाकी मैं बंगाल की खाड़ी तक पहुँचवा दे रहा हूँ। इसका तत्काल सस्पेंशन ऑर्डर डील करो। मेरा जो है इस्तीफा ले लीजिए। मैं अध्यापकी से ऊब चुका हूँ सर। हाँ। अब मैं जो है किराने की दुकान पे जाकर गुटखा फुकार बेच कर अपना जीविका